हाँ, आओ भैया, आओ। अरे दादा, अरे दादा, अरे बापा। हाँ, का भा? बाप रे बाप, इनहीं दूनो मारिन। इनहीं, अरे, रुक, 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 रुक। अरे, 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 पकड़, पकड़। अरे, अरे, दादा, अरे, दादा। बोल, अरे, तू भीख, इनहीं हुए। अरे हे कल्लू भैया, अरे कल्लू भैया हो। अरे, अरे, का भा बे, का भा? कुकुरवन घत काहे हाफत आवत हो? अरे करोड़पति बन गवा। करोड़पति? मने कहाँ बे, कैसे, कोनो लॉटरी वाटरी लागा का? अरे लॉटरी नहीं, बहुत बड़ा। हैं? बहुत बड़ा? का बे? अली बाबा वाला खजनवा पाइ गयो का? खजाना छोड़ो, बहुत बड़ा। ये गजोधर, तू यार बैंक वैंक लूट लायो का यार? तू धुरिया भागो, पुलिस आ जाए तो मार डारा जाबे। अरे यार, मने बैंक लूट ली तो हम हियाँ बैठा रहित, वहाँ थाना में बन्हावा रहित हथकड़ी। अरे यार, अब बर्दाश्त नहीं होते, कवन चीज ऐसा पाइ गयो गजोधर, जल्दी बताओ, नहीं तो अब दिमाग ही हमार सनक जाई। नाहीं समझो, अब समझ में आवा कुछ कि ना आवा? देखो गजोधर, खाली दिमाग ना खराब करो यार, टाइम पास करे आए हो यहाँ। सही सही बताओ, थपौड़ी बजाए का होई यार? अरे यार, ट्रेन में चलो, छक्का बन के मांगा जाए, और का? अबे गजोधर, हट, सारे दिमाग खराब है का? अरे मने रुपया कमाए लिए का मने छक्का बन जाइबे? अरे गुरु, हम देखा है ना कि एक एक बोगी से 5-5 हजार रुपया निकालत हैं कुल। अब सोचो, सोचो कि एक महीने में करोड़पति बन जाबो कि नहीं बनबो? नहीं, नहीं, ये तो बात तो सही कहो। पिछले बार जब हम बम्बई से आए ना, अरे 200 रुपया मांगत रहा, नाहीं दिया। अरे पाँच छह लपोटा मारी, जौन साफ साफ 500 रुपया लेके निकल गया। अब सोचो, लेकिन जब वही मार सकत हैं तो हमरे तो मार सका जात है। नहीं समझो, लेकिन वो काम ना करा जाए हम लोग, हम लोग कुछ दोसर काम करा जाए यार। मने बौरहा हो, ये लाइन में चला जाबो, शादी ब्याह ना होई, समझो? सही कहो, तो हम बात बहुत इधर आओ, सही कहो। इधर आओ, तो हम दोसर धंधा बताई। बताओ। समझो? हाँ, हाँ। अब निकलो फट दे, चलो, और चलो काम पर चल, लग जाओ, बताइए। चलो। हाँ। अरे झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो। डीजे बैगन, डीजे बैगन। सानिया मिर्जा पे नथुनिया जान मारे। डीजे बैगन। क्या हुआ? सुनो, सुनो। यार, इतना देर से बैठा हो, कौनो अइबे नहीं करे हैं भाई। अच्छा, ये बताओ, तुरंते माल काटा चाहत हो का? अरे, थोड़ा इंतजार करो, अबे कोई ना कोई ये रास्ता से गुजरे तो मिलबे करे। नहीं, नहीं, बात तो बहुत सही कहे। तब बजाओ और का। गाना स्टार्ट करो। अरे झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए, मन कर सिलवट। गलत गाना है, गलत गाना है। रुक जाओ, रुक जाओ। गलत, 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 गलत गाना ना गाओ, तुझसे कतना बाजी रोका है, हैं? हाँ भाई गुरु। अरे भोजपुरी गाना छोड़ो यार, कोई नेक गाना गाओ कि कोई आए 2-4 रुपया डाले अम्मन। हाँ, सही बात कहा था गुरु। चलो ठीक है, नेक गाना, सुंदर गाना गावा जाता है। सुंदर गाना गाओ। हाँ, हाँ। जो दे उसका हो भला, जो ना दे उसका दबे गला। डीजे बैगन। हाँ? अरे जो दे उसका हो भला, जो ना दे उसका। अरे, अरे, अरे गुरु, हाँ? ये देखो, हम लोगन का यहाँ अनदेखा करा जाता है। ए, ओका ओ, मने ये, या, यो, या, या, यो। हाँ? का बात है हो? का बात है बताओ? अजय, मने ये बताओ, हम लोग तुम्हें चूतिया नजर आइत है का? 4 घंटा से ऐठन बैठा गाइत है, गटई सोख गा है, और तू आयो ताक के शांति निकला जाता हो। अरे तो हम तुसे कहने कि गाना बजाना लगाओ हो, इतना जरूरी काम में जात हन, पट से टोक दियो। अरे टोक का दिहन, जब देखो तो यहाँ कुछ तुम्हें 10-20 डाले चाहे कि वैसे निकल जाबो। अरे तो जाओ कमाओ धमाओ, हियाँ हम डाले कत्ती बैठा हन। अरे पैसा रखे हो कोई ना रखे हो तो ऐसे बेइज्जत करत होबो लोगन का यहाँ रोडी। अरे मने कमाते तो हन, हाँ, अपन कमावे तो करी थे, ला भीख लाओ। देखो भैया कुछ नहीं, हमारे पास एक चवन्नी नहीं रखा है यार। एक चवन्नी नहीं है? अरे भाई देखो, भीख तो तुम्हें देख पड़े। अब हमरे चवन्नी लेवे वाले होबो ना करी। देखो भाई, कम से कम हमार लोग का एक क्रेडिट है ये एरिया में, 10 रुपया नीचे नाहीं ली। हैं? जबरदस्ती लिए था? जबरदस्ती लेबे भाई। अरे, हम तो सोचन ना कि ला भिखारी हो कि लाओ, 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 500 वाला नोटिया निकालो, 500 वाला। ये ज्यादा बात करत है, हाँ, ये 500 लियो इनसे, 500 लियो। लोगन दिमाग उमाग खराब है का? तोहे कुछ पता है का? इंटरनेशनल भिखारी होई हम दोनों जने। हाँ। बाप दादा पूरा खानदान भीख मांगे और तू भीख ना देबो। लगाई पूरे यूनिटी का फोन करे। बोला बे गजोधर, फोन कर। हाँ, हाँ, लो, लो, मोबाइल लो, मोबाइल लो। फोन लगा। आई फोन? अरे भिखारी होई का यार, तू आई फोन चलावत है? तुम्हें कुछ पता है गजोधर? हाँ, बताओ महीने का कितना इनकम है अपना? महीना के 5 लाख इनकम है। तू का मने हमरेन कहा, तू चुप उच्चू समझे? इंटरनेशनल भिखारी वही हमरे बताए। तो एक तो 70,000 के मोबाइल देख के तू भड़क गयो। हाँ। अब जब बताओ, स्कॉर्पियो एन जब निकाला जाई, वोमन का होई इनके? ए, इनका हालत टाइट हो जाए। चलो निकालो, निकालो, 500 निकालो। अरे यार, तो तोरे पास कमाई तो है नहीं, हमरे यक्को रुपया नहीं रखे हैं जेब में, पैसा भी लिए तो जाते हैं कामे पे ही हैं। यक्को रुपया नहीं रखे हो? अच्छा, ये बताओ, खाता खुला है तार अकाउंट बैंक में? हाँ, खुला है। बैंक में खुला है? गूगल पे, फोन पे चलावत हो? अरे यार, चलाइत काहे ना है, का तोरे घर हम भिखारी होई यार? हैं? फिर यार? ले लो, 500 रुपया यहीं पे स्कैन कर दो। हाँ, मारो फटाक से मारो। स्कैन करो। मारो। अरे यार, 500 नहीं है, रुको। अरे रुको, का लाओ। दे, ले अपना स्कैन करो, अपना मारो। हाँ। 1000 डाली थे। लो, कोड डालो भैया, डालो अपने मा। हाँ? अरे मने यमहन तो भैया 1000 रुपया डाले हो, हम 10 रुपया कहेन ना यार। अरे 1000 काहे डाले हन यार, 10 ही रुपया तो डाले हन, कहो गुरु। हाँ? मने ई बताओ, हाँ? 10 में यहाँ तीन जीरो होत है कि नहीं होत है? हाँ, होत है भैया, 10 में तीन जीरो तो होत है। तो डाला गा है। अरे ठीक है, हाँ, तीन जीरो होत है, रुको यार, बताई थे। ए, या, देखो, परिगा? हाँ, हाँ, हाँ। पैर तो गा, लेकिन पहले ही देखो, 10 ही रुपया डालो भाई, अरे 500 के जब बात भा रहा था। अरे नहीं भैया, 1000 डाल देन है। अरे 10 और एक जीरो। हाँ? ठीक है, 1000। अरे यार, तू उल्लू समझे हमरन का? 1000 में एक्कै जीरो होत है। जाए दो, सुबेरे सुबेरे धंधा खराब कर दे पूरा, जाओ भागो बताओ। जाओ, जाओ, इनके जैसन चार मनई मिल जाए तो चौपट हो जाबो यार। रुकवाए रखो, देख लिया आदमी पैसा ना दे। चलो, वैसे पता नहीं कौन इतना लंठ आदमी आएगा कि दिन ही खराब करके चला। सही कहा तो गुरु, चलो गाना शुरू करो आपन। बैगन। बैगन, बैगन। दे दे राम, दे दे राम, देने वाला सीताराम, दे दे राम, दिला दे राम। का हो? ये इलाका में पहला बाजी देखा तू का? नवा आयो है का? अरे बाबूजी, हम लोग तो गोरखपुर से आए हैं, 5-6 दिन से यहीं बैठा है। अच्छा, अच्छा, चलो, बड़ा मेहनत करता हो यार, ढोल नगाड़ा रखे लो, 1 रुपया धरो। हैं, 1 रुपया? और का? 1 रुपया का होते बाबू? हैं? 1 रुपया में का होई? बैठो, तुम्हें बताई, बैठो। हैं? देखो, हम लोग गोरखपुर से आया हन। हाँ, हाँ। और बहुत बड़े वाले भिखारी हन। हैं? इंटरनेशनल समझो बाबू। इंटरनेशनल भिखारी। अरे, तब कौनो हमें बियाह करे के हो, जोन सिखावत पढ़ावत ई हो? बताओ, तुमका लखपति बने के कि ना बने के? अरे, रुको, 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 गजोधर, तू जान नहीं पाओ तो हमें समझाओ तो। बताओ, बताओ, जैसे बाबूजी, देखो, 1 रुपया आप दियो है, हाँ, हाँ। अगर हम लोग भगवान से प्रार्थना करबे, तो 1 रुपया लायक तो करबे। सही तो बात है। ज्यादा से ज्यादा तुम्हें कतरा, 1000-2000 भगवान प्रॉफिट करिहैं। बस, बस, उससे ज्यादा नहीं। लखपति बने के होए, तो कहो, वह बताई तरीका। हाँ, बताओ, बताओ, बने काहे नहीं है यार? जैसे देखो, अगर हमें 10 देबो, तो हम तार 1000 के प्रार्थना करब भगवान से। 10,000 पाए। 10,000, 20,000 पाए जाबो। हाँ। अगर 100 देबो, तो लाख 2 लाख के करबे भाई। हाँ, हाँ, हाँ। और अगर जो कहूँ 1000 दे दिहो, हाँ। तो 50-60 लाख के प्रार्थना करबे भगवान। सही बात है। हैं, तो आप लखपति आदमी तो बने जाबो तुरंत। अब बताओ, बने के लखपति कि नहीं बने के? और ज्यादा दुआ लगाए जन तो का पता करोड़पति बन जाओ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, काहे नहीं? अच्छा, बने काहे नहीं, लखपति के नहीं बनना चाहत है यार? हाँ? एक काम करम ना कर ली, तू चलो हमरे घरे, अपन खेतवा तो तुहे बैनामा कइ दे। हाँ। अरे खेत पात का करबे, हम लोग आज यहाँ काल हुआ तो तार खेत धइ के का करबे? अरे भाई? मन्ने कोई बौरहा वौरहा समझे हो यार? हैं? हैं? तो अरे सब भिखारी दुआ दे लगते तब तो पता नहीं अबले कतना जने करोड़पति हो जाते। अच्छा, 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 नहीं, नहीं, के? बहुत बड़ा राजा आदमी तो हो। ये बता दो, हैं? कतरा तोरे पास का है, का है बताओ? का है, का है यार? बताओ, बताओ। जौन है तौन हमरे बाप के, हमरे का है भाई, हमरे कुछ ना, पढ़े लिखे। अरे जेबी में तोहरे कुछ हइये नहीं, तू खुदे भिखारी, हमें का देबा यार? जान गवा। देखो, का कहो, तोरे कुछ नहीं है, तोरे बाप के है। और का? हैं? और का? तू पढ़ल लिखत हो। और का? अच्छा, पढ़बो लिखबो तो कब तक तू बड़ा आदमी बन जाबो? अरे यार, पढ़ब लिखब, इम्तिहान देब, पास हो, तब नौकरी करबे, तब माल छपबे के वैसा यार। कम से कम कई साल का गजोधर बर्बाद होई? 10 साल कम से कम। और इधर तू 1000 रुपया जो भगवान से डायरेक्ट प्रार्थना हाँ, बताओ, मने 10 दिन में करोड़पति बन जाओ। चूतिया जाओ, दूसरे को एक बनाओ। अभी रुपया उपया हमरे नहीं ना दे पाए, 1 रुपया दिए, चुप्पा धरो। हैं? ना मानिए, बिया लागत है थोड़ा। हाँ, हाँ, हाँ। हैं? करोड़पति नहीं बने। यह राव तुम्हें हम अरबपति बनाई। इधर देखो, इधर। का बे? हाँ। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, निकालो, निकालो। पीछे जेबी, पीछे जेबी देखो, पीछे जेबी। दादा, पीछे, पीछे। अरे दादा। मोबाइल निकालो, मोबाइल निकालो। बाप रे दादा। हट। अरे दादा, अरे दादा, अरे दादा। पक, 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 पक। दिखाई न दियो। हाँ। अब समय ना नष्ट करो। हाँ। ऐसा है ना? हाँ। इधर से निकल लो, नहीं तो साला कोई आ जाए तो बड़ी बुराई हो। नहीं, सही कहो, सही कहो। हाँ। ऐसा निकल लो साला। देखे गुरु, हैं? 2 घंटे की मेहनत में 1500 रुपया और दुइ मोबाइल कमावा गए। अरे तो तोहरे स्टाइल से थोड़ी ना मांगत रहनी कह के। अरे हाँ, दिमाग होई ते कमाई ले कि ऐसे कमाई ले, बात करे तरीका नहीं पता है। बात तो सही कहो। देखो, स्टार्ट करो, गाना चालू करो, गाँव में हिलाओ, बात ना करो। सुंदर नैया सुंदर धाम। देखो, देखो हरामी पंती, मने ऐसा मार दे, ऐसा मार दे कि नारे उखड़ जाए। बताओ, मरबो किहिन, पूरा पैसा छोड़ लेन, हैं? अरे बप्पा, भाई के हमरे मारिन, खून खौलत है हमार। कहूँ पता पाई कि के मारा है ना, तो इतना मारब कि हड्डी गुड्डी ना बची उनके लोगन का। अरे हड्डी की यही लाठी चली, यही लाठी मिले, बस तो पता लग जाए। राम दिला दे राम, देने वाला सीताराम। बाबूजी, कुछ दया दृष्टि बनाए। बिल्कुल, बिल्कुल, कुछ देखा दियो वैसा है, हट्ठा कट्ठा पला हो हाथी अस, और तुहे जौन है दया दृष्टि चाही। अरे काम करो, काम करो, कुछ कमाई, मांगे वाला धंधा कहाँ से पकड़ लिया? मालिक सुनो, देखो, हमार लोग के पीढ़ी दर पीढ़ी यह चला। इंटरनेशनल भिखारी होई, हमार लोग के काम यह है, जौन देखो दे दो, हम वो लोग दूसर मोहारा देखी। नहीं भैया, जाओ, हमार बहुत मूड है खराब। एक ठो लड़का का केउ मारा बहुत है भैया, छोटाएगा, नारे उखड़िगा, बताओ। नारा उखड़िगा? पड़ा है, हाँ, एक तो वही कच्चा है। अरे गुरु, मस्त जुगाड़ बन गवा, अब तो लूटिउ सकत हो। नहीं, नहीं, रुको, इनसे बताई थे, तरीका हमें पता है। बिल्कुल, बिल्कुल। यही खंती परेशान हो दादा कि नारा उखड़ गया है लड़का तोरे। अरे 2 मिनट में ठीक कर पाए। आयुर्वेद के पूरा जानकारी है हमें। लड़का के अपने बुलाओ, तुरंत ठीक कर देबे। लेकिन भाई, ओकर एक कीमत होते, जाने रहे हो। हैं? कौन कीमत भैया? अरे बप्पा, छोड़ो, चाहे जौन कीमत होए, भाई, हमरे ढुकवावे दो पहले, हम लेके आई थे। लेके अरे आओ, लेके। नरदाहे गए हैं बाजार, अब आवते हुए हैं भैया, फ्री में टिकवाए दे हैं, जिंदगी भर सबके नारा बैठाई। हे दादा, देखो, ऐसा है कि हमार बाप दादा भिखिया मांगिन तो बहुत जड़ी बूटी के जानकार रहे। हाँ। उन्ने हमरे 2 मिनट में ठिकवाए ठीक हो जाए। और नरदाहे वरदाहे ना ठिकवाए पाए। अब नारा तो यह जीवन में उनका उखरी ना, चाहे परान चला जाए, नारा ना उखरी। ना उखरी। अरे तो ठीक है, और का, देखो, ज्यादा कुल लेकिन ना दे पावे, पहले बताई। अच्छा, ठीक है, हम कहा जौन तार खुशी होई, 4-5 हजार दे दियो अपन, और का। 4-5 हजार नहीं, ठीक है, तू अच्छा बैठाओ, हाँ, हाँ। दे दिन जाए कुछ जौन होए, चिनगी 100, 200, 50 रुपया, कहूँ 10 रुपया। जाओ, तू बला लेके आओ, हाँ। बलाओ, ठीक है, और का लाओ, तुम्हें फ्री में भीख देख रहा, ओके संती कामे कह दो, कुछ भीख ले लो। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल दादा, कहे ना। कहा जाता है, ओके कौन बात है? हाँ। भाई। आओ, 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 आओ भैया। अभी गजोधर, अरे कहाँ बाझ गयो दादा, कौने आगी में हाथ डाल दियो, जौने के मारे वही घरे मोहारब लाई छोड़ दियो। तू तो कहा ये गाँव ना चलो, तो मान्यो ना, अब फंस गयो कि ना? अरे तब हम जानत रहन गुरु कि यह ओकर घर हो, चलो भागो, हाली अब भागे के प्लान बनाओ। हाँ, हाँ। आओ भैया, आओ। अरे दादा, अरे दादा, अरे बप्पा, हाँ, अरे का बा? बाप रे बाप, इन्हीं दूनो मारिन। इन्हीं हो? अरे, रुक, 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 अरे, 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 पकड़, पकड़। अरे, अरे, दादा, अरे, दादा। बोल। अरे, तू भीख नहीं हुए? ये सारे भीख मांगत है, देखो, मारे तू। अरे, दादा सुनो। हाँ। अरे, लड़का तहार अभी कमरे चमका रहा, अभी पगलाए भेगा। नहीं, नहीं, पगलाए हमें गया। लागत है, सुनो काका, हमें लागत है कौनो बहुत बड़ी गलतफहमी होइ गवा है, हमरन का छोड़ दो जाए। ढलाई तई कहा था मने, ये भिखारी मारिन तू। यही दूनो आँखें के सामने गदगद गदगद ही कालीवा मारी थी, कालीवा? पीछा जा, यही चिनगिया दिया भी ना तारन का। अरे दादा, अरे दादा, अरे मार दे रे बाप, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, मार दे, अरे ए दादा, दादा, मार दे, मार दे, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे बाप, मार दे, अरे दादा, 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 मार दे, मार दे, अरे दादा, अरे दादा, भाग, भाग, अरे दादा, भाग, भाग, नहीं तो मार। अरे, इनकी ऐसे न तैसे। भाग के सार की तब अब्बा तो बोलता नहीं। अब्बा नहीं, ढोल ला चल घर मा धर, ढोल ला चल घर मा धर। अरे दादा, अरे दादा, अरे बाप। मार डारेन बाप, पूरा करिहाँ तोड़ दे। अरे गजोधर, 1500 कमावा का रहा, 4000 के ढोले छोड़ दिन को था रे। अरे दादा, अरे दादा। हाँ, का बताइए अब हम तुम्हें। ए, गजोधर, ये बताओ, तहारो टिरियन वाला का व्यवस्था है, ना हो तो अरे ना धोती यार। साड़ी पहनी हुए चला जाए। हाँ, हमार मूड ना खराब करो यार। पहले तो है कह रहे हैं, सब काम कर लो, लेकिन तुम्हें भीख मांगे के मरो तू ही। हम जाए हम हो जाए कहीं पे जाबे बाप। अरे दादा।